भइया, शादीशुदा आदमी की जिंदगी झंड होत है। बस भइया, खाली हर बेरिया ओकर डेफिनेशन बदल जात है, लेकिन परेशान सब बा। जेकर बियाह नाय भवा बा, ओके त लागत फलनवा बियाह कइ के एकदम चानी काटता, मजा काटता, मेहरारू के साथे ऐश करता। लेकिन तनी ओसे जाए के पूछे, जेकरे बियाह के भइया 10 साल, 15 साल, 20 साल बीत गवा बा। शुरू के भइया 5 साल त बहुत बकादे डक जात है, काहे से कि भइया न मेहरारू कुछ मांगे, न फलाने के कुछ दे के पड़े, और न घरे वाले कौनो कमाए धमाए बिना प्रेशरौ देथेन कि जाते कमाए कहीं, अबे नया नया बियाह भवा, अब जाए दे, अबे खेले खाए दे। और भइया ऊपर से मेहरारू जवन नैहरे से पैसा माई काकी से बाबू से मार झांस के लियाए रहत है, भाई भौजाई से, उहीं से भइया अपनौ खर्चवा डकि जात है और मेहरारुओ के डकि जात है। ऊपर से भइया पेटी में के मीठा लियाए रहत है, मस्त एसी कूलर फ्री त बियाहे मिले रहत है। और बढ़िया एसी के सामने सोए के पेटी के मिठाई खा, मेहरारू के क्रीम पाउडर परफ्यूम मार के कॉलर टाइट कइ के बाजार करे। भइया 5 साल त केहू नाही बोलत। असल लड़ाई शुरू होत भइया जब बियाहे के बीते 10 साल, 15 साल, 20 साल बीत जात तब। अगर इसी बीच भइया भगवान के दया से तोहरे लड़का बच्चा होइ गएन, तो समझ ल भइया जिम्मेदारी बढ़ जात है और घरे में किचकिच बढ़ जात है। अब भइया मेहरारू और महतारी के बीच में आदमी पीसा जात है। मेहरारू का प्लानिंग शुरू हो जात है कि हमें अलगे रहे के बा। दहिजरा के नाती कुल कमाई कमाई के महतरिये के भइयवा बपवन के कुल देता, हमें तो कुछ देता ही नाहीं ने। और ओहर भइया महतारी कहे, दहिजरा के नतिया कमाए कमाए कुल मेहररुए के तो ठेलता, ससुररिये तो रुपयवा ठेलता, आए बूढ़ा के आँख बनवावता, उनके खेत कियारी लिखावे में पैसा देता, बुढ़ऊ के गोड़ टूटा रहा तो पैसा दे रहा, सढ़ुआइनी के बियाह पड़ा रहा तो ओके हार बनवाए के दे रहा। बस भइया, यही गलतफहमी में एकदम पुरुष के जिंदगी एकदम तबाह होइ जात है। महतारी के सुनई तो मेहरारू से नेवर, मेहरारू के सुनई तो महतारी से नेवर, और भइया ऊपर से नात रिश्तेदार नाराज हैं कि फलाने हमार खोजे खबर नाई लेत हन, वो तो फोन न करते हन, बदल गएन। अब बतावा भइया, कैसे खोज खबर ले हैं? सब जने तो मिल के तो ओकर बेचारे के जिंदगी तबाह कइ दिहे है। अगर भइया ऊ अच्छा खासा पैसा कमाता तो ओकर बहुत बकादे बीत जात है, लेकिन हमरे तोहरे जैसे मिडिल क्लास फैमिली से अगर बा, अगर शहर नगर भइया 10, 15, 20 हजार के नौकरी कमाता, तो समझ ल भइया ओकर तो एकदम जिंदगी तो तबाह होइ जात है। आय भइया, घरे वाले फोन करही कि 5000 भेज दे, 10,000 भेज दे, मेहरारू अलग फोन करे कि हमें 20,000 भेजे, हमें ननका के चड्ढी लेके बा, गंजी लेके बा, हमें साड़ी नाइन, हमें कनफूल बनवावे के बा, हार बनवावे के बा। आय मेहरारू के पैसा दे तो माई से नेवर, माई के पैसा दे तो मेहरारू से नेवर। बस भइया ऐसे ही चलता, जाने। हमरे एक ठे मित्र रहेन भाई, परसोइया फोन करे रहेन, बतावे लागेन, हाँ, यही वीडियो बनावत है यही नाते कि कहे भइया हमार मेहररुआ 1 साल होइ गवा बा नैहरे गई बा और आवत नाई ने। हम कहे काहे हो? तो कहत हन भइया, कहत दहिजरू के नाती जब तक हमें हार बनवाए के न देबा तब तक हम तोहरे दुआरे झाँकब न। अब बतावा, बेचारा शहर नगर में कमात है, 17,000 के नौकरी करत है, तो बतावा, घर परिवार देखे, लड़कन के फीस देखे, महतारी बाप के खर्चा देखे, नात रिश्तेदार देखे कि भइया मेहरारू क हार बनवावे। आय मेहरारू भइया जिम्मेदारी नाहीं समझतीन, न तो घरे वाले समझें। और जौन भइया मेहरारू के नैहरे वाले रहत हेन, वो भइया तोहरे मेहरारू के तब तक फुलइहीं पचकइहीं, तब तक पंप लेके भरहीं, जब तक तू अलगाए न जाबे। और यह देखे होबा भाई कि महतारी कभो मना नाई करतीन, जब उन्हें देखिहीं कि अति होइ गवा बा, त कहीं दहिजरा के नाती ते अपन मेहरारू लेके अलगाई जो, और मेहरारू त इहे चाहबे करत हिन। इसी बीच में भइया पुरुष के जिंदगी पीसा जात है, जाने का करबे। वीडियो अच्छा लगा हो तो शेयर करे भाई, बहुत बहुत धन्यवाद।